बांध दी मेड़वा, नहीं तो यही बहाने एक एक बित्ता मेड़वा खसका ले, वो दूसरे उनके खेतवा में मंगर के। कौन आया सार खेतवा में मेड़वा बांधे ला? ई सार झगरुए होए, एका कोनो काम नहीं रहते। ससुर का जोन लाठी मारब, धीरे धीरे ये एक उ बित्ता बढ़ा ले हैं मेड़। अरे, का रे झगरुआ? अरे भैया मंगरू। का है? तू आ गया भाई। आ गई साले, ऐसे कई कई के एक हाथ मेड़ हमरे कम कैले खेते में। अब तू नहीं कैले हमरे खेतवा में एक हाथ मेड़वा। हम कहीं नहीं? नहीं, हम कहीं नहीं। अब वहीं जौन लाठी मारब ना। अरे जौन फरुआ मारो तू तो ना, हाई मारबा भाई तू। तो फरुआ अगर मारा जहाँ ना, तो जैसे मेड़वा मटिया निकालता है एक बित्ता ना, ऐसे तू आ निकाल। मतलब गुंडई? गुंडई हम करे, तू करता है। अरे तो वहीं जाने रहे फिर भाई। मतलब तू ये काट काट के एक हाथ बढ़ा ले हमरे खेते में। तू काट काट के तू यहाँ ना बढ़ाए हमरे खेतवा में, धनवा में। अब वहीं के काटता है? ये काटा थोरो वही। तो का करता है? एक तो हम मेड़वा ऊँच करता है। ऊँच नहीं करता, देखा था, पहले मेड़ हियाँ रहा, अब यह हियाँ आ गया है, अब वही दिग्विजय में हियाँ आ गए। और पहले मेड़वा हमारी वाला या हियाँ रहा, और गधिया काट के यहाँ पे कर दिया तू। हमारे खेतवा तो बढ़ावत आई, हमारे खेतवा ना आई। नाटक ज्यादा ना, यहाँ का कहीं मंगरू। नहीं तो का करबा? नहीं तो बता भाई, ठीक न सारे मंगरू ही निकाल दे तू आ हम। अरे तार सारी झगड़े ही निकाल दे। नहीं, का करबा तू? नहीं, तू का करबा? नहीं, तू का करबा? नहीं, का करबा? का करबा? रुक जा, रुक जा। करबा तू? अरे नहीं। तू मुट्ठी में करबा तू? तू करबा? नहीं, तू करबा? नहीं, तू करबा? अभी फैसला ऐसा ना हो पाए। काहे का? अभी ऐसा फैसला ना होई। जैसे मन का वैसे कह दिया, जानता कि नहीं? चला, तू प्रधान लगे चला, वही फैसला हो अब। चला। हाँ, ये रो रो नाटक अगर मेड़ की काटा, तो ये हूल दे भाई। अगर अब की मेड़ बढ़ा एको इंच, तो ये फरुआ चाप दे तोहरे हम। चला। चला, तू देखी तू। तू आगे चला। आगे तू चला। मारा वैसे पीछे भगा लिए, टेढ़े हो गए। चला। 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 रुका, हम आवत है थोड़ी देर बाद, वहीं का तही। चला, कहा तही नहीं भाई, जोर मार मार के। चल, चल, चला। चल। चला। सुना। सुनावा। चलता, लेकिन अब रास्ता में ना रोबा। नहीं तो वहीं पे ठिका है ना। नहीं तो भाई, जोर मार मार देब ना, सही हो जाबा। अरे तो फिर जो ना है। अरे तो फिर देखा था, एक लाठी मारे। ये फरुआ ऐसे खोदी थी ना? हाँ। जब तोहरे से अगर खोद, अब ऐसे ये लगा के ना। अरे ये करना, ऐसे के खड़ा कर देता। चल, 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 चल। प्रधान जी, बात के पकड़िएगा। का भाई? देखा तो दोनों झगड़ुआ मगरुआ काहे का होते हैं? दोनों बड़े तेज तर्रार पावत है, लागत है लड़ाई वड़ाई के हैं सर। अरे ससुर, प्रधान नहीं तो आई है ना। अरे ठीक है, लेकिन दोनों लड़ाई जैसे के बाटे हो, दाबे चलावत बाटे। आवे दिया, आवे दिया। लेकिन बात के पकड़िएगा प्रधान जी। अरे पकड़ा, पहले आवे तो दिया। हाँ, आवे दिया। बहुत गुस्सा में आवत है। देख, देख के, देख। आराम से। प्रधान जी, नमस्कार। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। काहे इतना आफत में आवा है? प्रधान जी। का रे? बात के पकड़िएगा। अरे ससुर के नाती, पहले बोले तो सही, बात के पकड़ लीन जाए। ठीक, ठीक, पकड़िएगा मगर। हाँ, हाँ। हाँ, का बात है? अरे, कहत ही। हाँ। तू चुप रहा, हम कहत ही। नहीं, तू चुप रहा, हम कहत ही। हमका बताओ या। चुप्पे रहा। चुप रहा, तू बताइए। तू मेड़ काटा, तू बताओ करा, हम बतावत ही। प्रधान जी, हाँ। अगो तनी देख के थूका। जानता है? ये ऐसा है प्रधान जी, कुछ ना। कहत ही, हम बताऊँ? अरे शांत हो जा रे, शांत हो जा। पहले हमार बात ताई सुना। हम आओ। ताई हम आओ। प्रधान जी। बैठा दिया। लो, लोटा पानी ले है। बात की पकड़िएगा। ए, पकड़ा सारे, तू पहले खड़ा हुआ सही। लोटा पहले पकड़े दे। अच्छा, पकड़ लिया। हाँ। ये बताए, हियाँ आओ। प्रधान जी, जानता है, ये पहले बैठ, पहले बैठ। उधर कुर्सी, खोपड़ी पर ना है। कुर्सी बैठा, वही जा बैठ, वही जा बैठ, वही जा बैठ। सरक, ऊपर, सरक। ऊपर बैठे, ऊपर। बाटे, नीचे नहीं बैठ सकता, ऊपर बैठे हमारे। सही रहा, मंगरू। तो मेरे पीछे क्या करता है? बैठा दिया। शायद सुबेरे सुबेरे अपन तो दिमाग खराबे करे हैं, हमारा तो दिमाग खराब करे हैं। प्रधान जी, बात की पकड़िएगा। अरे तेरी माँ। पकड़ा सारे पहले। हाँ, बताओ, का समस्या? अब पर रुका, हम बताओ पर हम बताऊ भाई, पहले हम। कहते ही बैठे रहते तो हमका देखता अरे है। कहते ही हम बताई। बैठ, दोनों मिले बैठ। कहते ही अब बताओ। प्रधान जी, हमरे खेते में एक हाथ बढ़ाए के मेड़ बांध ले हैं। अरे प्रधान जी, ये हम बढ़ाए ही। ये अभी धनवा जो ना इतना बढ़ाए हैं, इतना बढ़ाए हैं, हम मेरे कैसे काट के नहीं प्रधान जी, अबहिनो बांध रहे हैं, देखा फरुआ लइके आवा। ये तो हम तो किसान मनई है, ये फरुआ संझा सुबह लेके जाबे करबे। अब बांधत रहे हैं। हम तो ये बांधत रहे। अरे, हाँ, तो प्रधान जी। एक, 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 ये तो समझ में ना रुका, हम बोलते हैं। प्रधान जी, हमरे खेते में जहाँ हमारे इनके बगली खेत है हमारे। हाँ। प्रधान जी, हाँ? बात के पकड़िएगा। अरे, पकड़ा तो ही सारे। अरे, हम कहते प्रधान जी। पकड़ा था प्रधान जी? अरे, अब पहले शांत होइके अपन समस्या बताओ। हमारे खेते में एक हाथ बढ़ा के मेड़ बांधे आए। अरे। अरे प्रधान जी, जहाँ हमार खेतवा बाटे, हाँ। दोनों जगह मेड़वा सटा है एकदम। तो हाँ, खेतवा कहाँ बा? अरे नहीं, बगलिया खेतवा बा हमार। एके खेतवा कहाँ बा? इनके बगलिया। अरे हम, इनके खेतवा हमारे बगलिया है। हमारे खेतवा इनके बगलिया है। अरे प्रधान जी, हाँ। बात के पकड़िएगा। पकड़ा तई सारे। प्रधान जी, हाँ। इनके मेड़वा हमरे मेड़वा के बगलिया है। आ इनके मेड़वा हमरे मेड़वा के बगलिया है। इनके खेतवा हमरे बगलिया है। एक मिनट, एक मिनट, रुक। हाँ, का? बात के पकड़िएगा। अरे, हम पहले नहीं, बात नहीं पकड़ पावत है, तो हम हमार मेड़वा, इनके मेड़वा एकदम सटाया है। नहीं जी, ई मेड़ आए, यारी हमार खेत आए, यारी इनके आए। अच्छा। ये हमारे एक हाथ यहाँ बांधे हैं मेड़। अच्छा। प्रधान जी, हाँ। ई मेड़ हमार आए, हाँ। ई खेत इनके आए, नहीं, खेत हमार आए। मेड़ इनके ना आए, मेड़ हमार आए। खेत इनके आए, ई खेत तो है। ई खेत इनके आए, ई खेत हमार आए। ई खेत हमार आए, ई खेत इनका आए। अरे मेड़वा के पार इनके है, मेड़वा के पार हमार है। अरे दादा। प्रधान जी। का रे? बात के पकड़िएगा। ए, क्यों रे? लौंडी आई है। नहीं पकड़ पावत है। तो सारे तो कब सही हो जाए। ए, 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 ये दोनों मिले हुए। लागत है आज हुरा जाबा। का बा प्रधान जी? भाग जाता है। अरे, जितना तेज तउआ ना प्रधान जी, हमारे सबके फाड़ गए। फाड़ गए। हाँ। अरे, हम ऐसन तउआई थे। अच्छा। तोहार बिना निपटारा करे तोका छोड़ जाए देबे। हमार निपटारा ना करे, हमरे खेतवा में निपटारा करे। अरे, जौने समझ लिया। कौन समझ ली? हाँ, हम बहुत खराब आदमी है। खराब आदमी है। नीक के नीको है, खराब के खराबो है। सारे सुबह सुबह के पहर अपन तो दिमाग खराबे करता है, हमरो खराब कर देता है। अरे प्रधान जी, एक साल से, ढंग से का एक साल से झगड़ा ये चलती है। ये मेड़, मतलब, ये हमारा काट लेता है, हम तो बहुत ईमानदारी करबे नहीं करी। ये हम, ये काट काट जब बढ़ा लेता है, देखा फरुओ लेके करे, हम तो करे खेत देखे। अरे मारे के बाद का ऊपर लेके जाबे, सब कुछ यहीं धरा रह जाए। तो काम प्रधान जी, ये ले जाइए ऊपर, हाँ? ये दोनों जने कहते, तै ले जाबी ऊपर, हाँ? ऊपर ले जाब तो का हमार खेतवा ले लिए ये? तो खेत ले लेबी? खेत थोड़ी लेता ही। हम जो ना, धान गेहूं बोबे। आवे जाए के तो मेड़ दोनों जने के तो बनावे के चाही। मेड़वा तो बनाए आ, लेकिन मेड़वा में कौन हुआ तू उपजाए लेबे? हम अपने वाली मेड़ बांधी दे, अपने वाली काट लेते हैं, एक हाथ हमारे कम निकल आवा है। ये बहुत ईमानदार बनत ही हैं, ये राती में जाती काटत ही। हम राती में ना जाई, ये दिन में काटत रहे हैं। हाँ जी। हाँ। ये मेड़वा ये एक है। हाँ, ये खेतवा इनका है, ये हमारा है। अच्छा। नहीं, ये खेतवा हमारा, ये तोहारा है। उनके लगाव किया। मार अब तो का भाई, कपार ठंडा हो गया। प्रधान जी, ये मेड़वा कहाँ बा मेड़वा? अरे मेड़वा तो थूक दे तू। अरे दुआरा हमार मेड़ कहाँ बा? अरे बतावत रही नहीं। अब वो एक थूक दे, कैसे बताई? बगली बताई दी। अरे बगली ना हो पाए। एमू बताई दी। अरे, ये कौनो मेड़ काटब ना हुए। हाँ, बार बार ये जैसे काट लेते। प्रधान जी। ए, ते चप्पल लाओ, कहाँ बा? ए, भाग ना, भाग ना रे। चप्पलवा कहाँ था? चप्पल पहिरी ना। अच्छा, पहले, अरे, पहले। मारे रहे, फेंक के ना चप्पलवा। एकदम डरा तो बच्चा बा, ई सब अरे, मेड़ बनी है ये। तब तक ले, हमारे को नहीं, नहीं। नहीं, एक, घूस दिया था। एक चप्पल नहीं बहुत, कैसे कहावत है? प्रधान जी। तो नहीं, ओके, मैं तो नहीं। चलो, हाँ, ठीक बा, ठीक बा। ढंग से काम करा, करा। प्रधान जी। मेड़ बना है तू, चूतिया। खेतवा में जाके समझा दिया ना। समझाए दिए, कहा दिया पहले। हम कहा तही आज से बाद मेड़ ना कटे हमार। हमहू कहा तही आज के बाद मेड़ ना कटे। हाँ, मेड़ ना कटे। लेकिन जोन बढ़ाए आओ का बांधे दिए हैं। अरे, तो आ खेत कहाँ बा? हमार खेत इनके बगली। बगली है। बगली है ना? दोनों जने के और हमार खेत बगल इनके बगली है। हाँ। हाँ, तो समझ गए हम। अब हम कल आउब, कल हुआं मौके वारदात पे हम देखब, हाँ, का भा है, का नहीं। कल आया। हम निपटारा करब। हाँ, ठीक है, कल आया। नहीं तो आए खेत उठवाए के हम अंते करवा देब, चाहे तो है, चाहे इनके, ये के इनके उठवाए करावा। ये हमारी बगली मारे हाथ मचाए हैं। कल देखब, जेके देखब, गलती वही के उठवाए के गायब। हाँ, ठीक है, ठीक है। खेत के सहित तू, मतलब, वहू गायब हो जाए, चाहे तू चाहिए। समझ गया? तू इन गायब होबा, तू इन काटत आ बहुत मेड़। सुबह का दिमाग खराब कर। अब जा, लड़ाई झगड़ा करे ना। हमार मेड़ कहिया कटिए ना अब? नहीं, न कटिए, न तू हाथ लगाया फरुआ, न ये फरुआ लगाई है। हम तो फरुआ ले ना, हम लाठी ले। ये लठिया तो चोरा घुल्लू बनावत करत है ये। करे? लठिया से घुल्लू बनाओ तो का होए, पनिये उतरे। ये तो मेड़वा काट के बगलिया देते, हमरे अगवा कइ देते खेतवा में। प्रधान जी, ये जो धनवा सीजन में घुल्लू कइ देते, पनिया सब उतर जात है। प्रधान जी देख ले, जेके गलती होए, ओका सजा दे दे। हाँ। बलमा, तू बहुत कम नहीं ना, तू बहुत लंका में 49 हाथ है। 49 हाथ है? और का? ये का जो ना 48 हाथ है? ई छोटा बा, ई एको दुई हाथ के ना होई। प्रधान जी, छोटन मा देखे लगे घाव करे गंभीर। देखा था प्रधान जी, तोरे सामने ऐसे बोलत हैं। ये तो कहावत कहत है प्रधान। देखे नहीं, हगी मारा हमरे ऊपर। हगो बहावे के पड़े, प्रधान जी के हगा है। हाँ। बहुत महंगा होत है। हाँ, कहे प्रधान जी के जो ना हगा अमृत है, हमारा नहीं, प्रधान जी हगते ना है, पैसा हगत हैं। प्रधान जी हम जाते हैं। प्रधान जी, मऊ जाते, ध्यान कह जा। तू बहाया इनके हगा। नहीं, तू बहाया। आ लड़ाई झगड़ा करे तो वही डंडवा छोड़ के वही पिछवाड़े में घुसेड़ दिए। समझे? प्रधान जी, हाँ। बात की पकड़िएगा। आ, तू पहले लोटा पकड़। चल, रुक जा, रुक जा। बहुत हलबिला रहा तू। यहाँ बहुत सारे जीभ छोल के बहा दे तू, एक सुबेरे साफ हो जाए के चाहिए। बिहान के कह देबे, साफ कर दे। हाँ, सारे पैसा लिए के रहे, बिहान, बिहान, बिहान बोलवा दे, मुँह धोवा। चल, चल। बहुत जौन है आज कत्ता उगड़ बना बाटे, प्रधान हो गया। धोआ जल्दी। मुर्गो खा ले। मुर्गो खा रहे? देखिए ना दबाई के खात रहे। ले। एको हड्डी वड्डी छोड़े नहीं। ढाई लपेटा में पेट लगाए रहे। बस करा। चाय वाय बनी है रे? चाय नहीं बनी है, कॉफी बनी है। कॉफी बनी है? हाँ। कॉफी मंगाओ। चल, छोड़। बस। लाओ। जा। नहीं। जा, हम छतवा ले लिए फिर। छाता। काहे का तो का रखे? छाता, लोटा, ये सब संभाल के रखा। जा। छाता लेके जा, जा। नहीं जा। आई धनिया वनिया एका जल्दी पैदा करा। अब भाई, अब हमारे इंजेक्शन थोड़ा लगवा दे, जल्दी हो जाए, टाइम से पैदा होए, प्रधान बन गया है, जो ना है कि नहीं ना, जैसे पैदा हो जाते, जैसे बतावा था। अब हमारे इंजेक्शन थोड़ा लगाओ जाए, जल्दी पैदा हो जाए। का सब इंजेक्शन से पैदा होता है? तो का दिन में ओके टाइम लागे। जो बाजारिया से लेके आओ, इंजेक्शन सब समय से पैदा भय रहा था। हाँ, नहीं तो हमें पहले जाके उनके खेते के निपटारा करा के आओ, हम जाइए तो लेके आई। हाँ, जा। अभी तो जाए के बाद जो है सुबह सुबह दिमाग खराब कर दे, ई साल ई झंगरुआ मंगरुआ आई के। हेलो दोस्तों, तो वीडियो हमारी कैसी लगी? वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक कर दीजिएगा और चैनल पे पहली बार आए हैं तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिएगा और बेल आइकन को प्रेस कर दीजिएगा ताकि मेरी नई वीडियो की नोटिफिकेशन आप तक जल्दी पहुंचे। तो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए।